अरे यार। का बा रे? सामने यार कितना मस्त लड़की आवत है। कहाँ आवत है? हमरे चारों ओर तो अन्हियार नजर आवत है बे। मंगल। का भा? कहाँ गए मंगल हो? गए तो मैच खेले। बतावा, हमार कप्तान है, हमका ना पूछिस, ओपनर बल्लेबाज का। कौनो में गए, तोको पता है कि ना कुछ? यही कहत क्या गए? अरे यार, जाए दे। अरे यार, सर, पता ना कौनो में चला गए ने यार खेले, कौनो में जाबे करी हम। ये सो आजकल जेकरे घरे पूछे सही से बतउबो न करी, जान पड़े बस उनके लड़के के हमहिन बर्बाद कीन ही। ये अखिलेशवा कान के यहाँ सुबरहनी पद्दू अखियाँ ग रहा है, कान के अपनी चला गा है। भैया कहे रहा सुबेरे सुबेरे चला हमरे साथे रसगुल्ला मिले, हुआँ रसगुल्लो नहीं मिले। का बा सार नइखे, रसगुल्ला ना दीस का पद्दुआ? कहाँ देहेस है? त उ तो सार नइखे कहिस तो यार चलते रसगुल्लो बहरवा दे। अच्छा, ओसी साले सुरती मांगे है, तो सार नइखे हमका लागत भुलाइ गया का बा। अच्छा, मुँह देखाइए केतना देहा है हुआँ? यार मुँह देखाइए यार, दिन तो हुआ जौन घर 200 रुपया मिला रहा, लेकिन यार कहाँ गए यार? देखा केतना लौटाए है, कुछ हमका लौटाइस पता ना केतना आई। 5 रुपये तो लौटा रहे है। ई सार नइखे हमका लगा सुरतिया मांगे, सुरती के दाम लौटाए दिहिस का हमका? चला। चला आवा चली यार, चला रसगुल्ला तोका हम खरीद के लाए खवाए देब, ठीक है? अरे यार, पकड़े रह के देख लिया, चले के चाही तोका तो। तो यह आवत है हेमू से, चला आवत इहें से देखी बतलाई। जय राम हो अखिलेश। जय राम भैया। अरे यह बाटे यार हेमू। यह बाटे ने। काहे मारत है तू? हम कमरबा थमाउबो न करब, लियाऊ न जाब तोका। जा भाग जा हियां से, मारत है। जय राम। जय राम। कहो। हाँ। तू कहाँ सुबरहन पद्दुआ खिए चला गए रहा? अरे यार, उ तिसरकी मेहरारू लाइस ना। हाँ। उहे बोलाए रहा, कहिस, "भैया चला आया, मेहरारुआ मार देख जाए," तो काल्हे बोलाए रहा, कल ना जाए पाए है। कहो, मेहरारू बुलाए रहा, तोका का करे बोलाए रहा? देखे भी ना यार। अरे लौंडा कब से मेहरारू देखे लागेन भाई? काहे? मेहरारू मेहरारू देख सकत हैं तो लौंडा मेहरारू ना देख सकते न? गए देखे ओखे है बकायदे। कबे? हाँ। तै आन्हर हत कैसे मेहरारू देख लेहे है? अबे अँखिया उखिया छोए है ना? हाँ। गलवा उलवा छोए है, अगर सरकत रहत जान ला फिर ठीक ही है मेहरारुआ, अगर दरवा रहत जान ला फिर दाना वाना मुहासा बा तब सही ना रहा, समझे? अच्छा, और कुछ तो ना छुई लेहे तै? पगलान है का यार, एक तो हमहिन गाँव संस्कारी है, लड़का ही है, हमहिन समझदार है, सब जानते हैं। तू कौन आन्हर सारे संस्कारी होबे? पगलान है का, ज्यादा बढ़ के जिन बोला तू। तू हेमू है, कहाँ होमू बतलात है? साले। हेमू वही। तू गए रहे देखे तो हम जानती वो एक भाग जे मेहरारू। पगलान है का, पहलू गए रहे देखे, दूसरकियो गए रहे देखे महीन। तबे भागी गए रही। ई लेकिन यार पदुआ इतना मेहरारू लावत कहाँ से ही? हमका तो एको ना मिलती है। पता ना यार, कान के यहाँ से का मिलू जात ही यार, हमका इहो ना समझ मिलत कहाँ से पावत ही। अच्छा। आ कौनो निकला है तू? हम तो जात रहे यार मैच खेले, पता ना छोड़ के कहाँ चला गए ने यार। भैया यार, अगर कैच तोड़े जाता, पन्ना बारा बने, तो हमहू तोड़ के दे दे, खा लेबे यार। कैच तोड़े ना यार। हाँ। क्रिकेट खेला है। अच्छा, क्रिकेट खेले जाता है। हाँ, बतावा, एक जगह उन्हन हम फाइनल जिताए दिन, लेकिन तब से हमको पूछबे ना करते, आज कौनो में चला गए। चला ठीक है, अगर कौनो जरूरत है फील्डिंग उल्डिंग बताए, हम वो फील्डिंग उल्डिंग कराए देबे। तू कौन फील्डिंग करबे, आँख दी देना है नहीं तो। मार दे, मरबे तो सही जाबे, अब हम बता देते ही। कहाँ हमू गरमाता है मुँह ही तो। काहे मारत है तू? तोरे टांग के पीछे गेंदा निकल गए। बतावा तो तू। चला आवा, चले, ऐसे बतला, चला जाए धीरे धीरे। चला। पिछली बार हमका लियाए गए रहा, बहरन बैठा दे रहा है। और कहाँ बैठाउब तोहका? अरे फील्डिंग हम वो बढ़िया करी तबो यार। फील्डिंग नाही, तू बतावत है। का हो रमेश? हाँ। पिछली बार जौन पैनलवा खोले रहा है, हाँ। कितना बनाए रहे रन? फाइनल ना खोले रहे यार। हाँ। फाइनल मैच खेले रहे। अच्छा। हाँ। रन कितना बनाए रहे होमे? अरे ओमा हम शतक मार दे हुए, लेकिन एक ही स्ट्राइक जौन मोटकउआ रहा ना, हाँ। वो हमका स्ट्राइक ही ना दे पावत रहा है। हाँ। 99 रन बाकी रह गया रहा है। अरे पूरा हम बर्बाद हो गए लौटे हैं। अबे हरामखोर, ओकर बर्बाद ना कहते हैं ना, वो ओकर नाबाद कहते हैं ना। अरे थेमू वही हम। चला। कहाँ होमू दाबे जाता है तू? कौनो में चली? हुआँ जाता भुल्लुर मसनिया कहती, तू गांजा पिए का? पगलान है का? आवा, चला। फील्डिंग उल्डिंग करावे के मजा आए ना, लिया चला, कीपिंग बढ़िया करी थे महू यार। आन्हर कौन मैच खेली है, बतावत है? पगलान है का? का पगलान है? अंतर्राष्ट्रीय में देखा ढेर आदमी खेला थे ना यार। बतावा, चला गए, हमका बतउबे न भाई, हम अब मैच वैच बंद कर दे भाई, हम अपने रेस पे ध्यान दी, आर्मी की भर्ती निकले, डाल दी, निकाल ली। हमहू यार भरे रहे यार ट्रैफिक पुलिस के यार फार्म, कन क्या भा यार, हमार यार हुए ना भा रिजल्ट हुए यार अभी। तू आन्हर कौन ट्रैफिक पुलिस फार्म भरबे तू? देखा ना हुआ मारे जाबे का? मारा फाट गया भाई मूड़ सन कभी हमारा जाने रहा तू। का हमू लखाता है, हमू वही हम सब। चला, अच्छा ना, चला जाब, ही निपुर गया बा, तो कटा हुआ तार लाग हो खेते होते में। भाग देते मार बहिया दे है। काहे मारत या तू? चलबे के ना, हमहू चला जाई। चला। अब महाराज जी ने बता देते हैं, पट गए। चला। बहुत ज्यादा ठोंकत है तू, मंदिर घंटा जैसे। रमेश भाई, हमका नहीं लगत हमारी ट्रैफिक पुलिस वाला लेटर आई ये। नहीं, का करबे? का करब का यार, हमहू के अपने साथे लिए चला, हमहू यार दौड़ब हम। तू आन्हर कौन दौड़ दौड़बे बताओ, तो लिया जबे केहू घरे में हुआ। पगलान है का रे तै? हाँ? का बा, हेमू वही हम। अरे तो भाई फोड़ दे, मूड खराब करबे, जाने रहा। चला। चला है, बता, बता है। ए, महू दौड़ब यार, आराम से चलब यार, आर्मी भर्ती देखब की। मान ले तहा भर्ती निकरी नहीं गए, तहा बॉर्डर ड्यूटी लाग के बताओ, दुश्मन युद्ध छिड़ गए, कैसे गोली चलउबे तू हुआँ? पगलान है का? जब ऐसे उठे बंदूक हेन, दर, दर, दर। हाँ, मार देबे अपने मनइन के तू। दे, हमार बंदूक गिर गया कतो। करे तोहार ना गलवा सूझ गया है, पिछले फाइनल में मार खा रहे हैं, कहा तै? पगलान है का तू? तब? कहाँ पिछुआ छुअत है? अच्छा, पिछुआ छुअत है हम यार। उठा। हना ले। होमू चलबे कहाँ, रहरिये में जाता है। अरे यार। कहिया चले में सब। का बा रे? सामने यार कितना मस्त लड़की आवत ये है। देहिया निहारे बन। कहाँ आवत ये? हमरे चारों को तो अन्हियार नजर आवत है बे। अरे तू अंधा है, तोका अन्हियार न दिखाए। अरे यार। चलता ही हम। कैसे नहीं है? गोर गोर ये है और कैसे नहीं है? नीक ही है? नीक थबे है, तू का पूछत है? चला ठीक न है। देखाए न सुनाए, बतावत है सही से। चला। चला। कहाँ होमू जात है? या, ई कैमरो हिम लगा, हिम चला। आवा, जल्दी आवा। साथी भैया, वीडियो ना अच्छा लगा हो तो भैया, तनी लाइक, कमेंट, शेयर कर दे है। और भैया, हमका पता चलता है लमसम 65% ऐसे लोग हैं जौन वीडियो देखत है, चैनल सब्सक्राइब ना किया है। भैया, आपसे रिक्वेस्ट है, चैनल सब्सक्राइब कर लिया भैया, अपने भैया सपोर्ट कर, मार दे एकदम देहाती कॉमेडी मारा, एकदम आग लगा दे पूरा यूपी बिहार में। कब ऐसा ही तो है ना? और का? और का भैया, चलते ही देखिए भाई यार, कुछ देख ले एकदम भाई कैसे नहीं। बाय भैया रे।